नमस्कार, जय हिंद। उत्तर प्रांत चैनल मा आपके स्वागत है। कौनो देश, प्रदेश या जिला या क्षेत्र के आधिकारिक जानकारी के तीन मुख्य स्रोत कौन है? ब्रिटिश शासन के पहिला गजेटियर कब बना? भारत मा गजेटियर के प्रकाशन कब भवा? ऐसे तमाम गजेटियर से जुड़ा जानकारी आज हम यह वीडियो मा लाएन हैं। भारतीय संदर्भ मा अगर बात की जाए तो कौनो जिला होए, प्रदेश होए या फिर क्षेत्र के बारे मा आधिकारिक जानकारी जाने खातिर तीन प्रमुख स्रोत जाना जात है। पहिला है जनगणना, फिर सर्वेक्षण या एका अनुसंधान कहा जात है, और तीसर प्रशासनिक रिकॉर्ड के लिए खास तौर से जनसांख्यिकी, जेहमा भौगोलिक स्थिति, जनसंख्या, ई सब चीज रहत है, और सामाजिक आंकड़ा, ई प्रमुख होत है। आप में से बहुत लोग गजेटियर शब्द पहिले जरूर सुना गा होई, लेकिन हम अवधी भाइयन के लिए, अवधी बोली मा जाने वालन के लिए बहुत आसान भाषा मा गजेटियर और ओहके पूरी ऐतिहासिकता का संक्षिप्त मा बतावे के हम यहाँ कोशिश करबे। जी हाँ, गजेटियर शब्द के इजाद ब्रिटिश प्रशासन द्वारा भवा रहा। गजेटियर का व्यापक सूचना के महत्वपूर्ण स्रोत माना जात है। गजेटियर मा मुख्य रूप से कौनो देश, क्षेत्र के इतिहास, भूगोल, भौगोलिक बनावट, समाज, संस्कृति, नदी, जंगल, पहाड़, शिक्षा, स्वास्थ्य, जाति, धर्म, लोक जीवन, गांव, शहर, आर्थिक, राजनीतिक गतिविधि सहित तमाम जानकारी के लिपिबद्ध कीन जाए वाला प्रकाशन होत है। यह के शुरुआत आधुनिक संदर्भ मा अगर देखा जाए तो 19वीं सदी मा भवा रहा। ब्रिटिश शासन के पहिला gazetteer imperial gazetteer of India के नाम से जाना गवा और यह का 1881 मा प्रकाशित कीन गवा रहा। यह के प्रकाशन सर विलियम हंटर द्वारा एक योजना के तहत, जौन योजना 1869 मा शुरू कीन गई रही, वह के अंतर्गत भवा रहा। और यहू से पहले अगर बात कीन जाए तो भारत मा गजेटियर के शुरुआत 1815 मा सामने आवा रहा, जब वाल्टर हैमिल्टन द्वारा ईस्ट इंडिया गजेटियर के प्रकाशन कीन गवा रहा। ई दुई भाग मा रहा। बाद मा गजेटियर ऑफ टेरिटरी के भी प्रकाशन भवा रहा, ऐसी जानकारी मिलत ही। अगले वीडियो मा हम उत्तर प्रदेश के हर जिलन के बारे मा और हुआं के गजेटियर के बात आप लोगन से करे वाले हन। तो निरंतर यह चैनल पर बने रहे खातिर और आगे के जौन खास जानकारी है, खास तौर से अवधी भाषा मा, बोली मा, सरलता मा, वह का जाने खातिर, अपडेट खातिर चैनल का सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब वाला जौन बटन है वह पर दबाए दो, क्लिक कर दो और एक बाद बेल आइकन भी दबाए दे जाओ भैया, जैसे हम आप तक अवधी मा ई सब जानकारी लाई। और गौनई बजनई, लोकगीत, ई सब तो अवधी मा है ही और ई प्राउड के बात है, लेकिन ऐसी जानकारी के लिए प्रयास किया जात है तो आप सबके सहयोग मिले। और अगर वीडियो अच्छा लाग हुई तो अपने दोस्त व्यवहारी और घर परिवार तक साझा कर दिहो। और अगर वीडियो मा कोनो और सुधार करे के बात है तो अपने कमेंट मा जरूर हमें बताओ। जय हिंद, नमस्कार।